अरे यार, ए बहुत बड़ा बवाल हो गया यार, कि पूरी मछली उचर के लटक अरे गई। मांस ना वाटा यार, कि पट्टी बांधी रही थी। तैन गोला भाया। ये लाओ देखी चेक करी, दगत है। अरे दगी भैया, दगी। बंदर छाप आ। बतावा, अरे हाल बाप सुबह रे। एक डॉक्टर बुलाए रहे। अरे, ये गोला तुम बाहर से? हाँ? हाँ? तुम्हारी ऐसी कैसी उठा जा? करे हे? हाँ बाबू। गोला में आग लगा के हुआ पर ऊपर बाबू, बाहर आए। यही, यही, यही दुखावा। चेक करत रहे बाबू, चेक करत रहे। अरे सारे तोहन सबको सोच रहे आज परवा पूर्णमासी के दिन हाथ न उठावे पर तोहन सबके ऊपर। हाँ। तो सारे अपने ऐबे से बाज ना हुआ, ये मतलब सारे भाई मार को गिरा दे। बाबू तू बहुत सही सोच रहे हैं, हाथ ना उठाए आज परवा पूर्णमासी दिन क्या है। हाथ ना उठाए? हाँ। तब हाथ हम हुआ, हम जुगाड़ लगाई। हाँ। अरे सारे हाथ ना उठाए तो कहाँ मुड़वा से मार दो। अरे बाबू, हाँ? अरे, ई का करता है बाबू? जुगाड़ लगाए सारे मारे बराबर का हाथ ना उठाए तब। ऐसे नहीं रुका, हाँ, ऐसे नहीं, हम बताइए मारा जाता। हाँ। अरे। अरे बाबू, कमजोर है, हाँ, का एकदम? सारे कहे हम कमजोर देखा बनता है सारे। अरे बाबू, बस करा कि तोड़ दूंगा एकदम कटैया उटैया सब। हाँ, सारे नहीं के? करे है? तो का आराम है नहीं? हाँ बाबू, आराम है। हाँ, तो डॉक्टर बुलाया है। की कवन के कुत्ते फाड़ करे? बाबू, कनवा में का होता है सनान सनान? का कहे तो बच्चे कुछ सुना नहीं बराबर। अब कौन आ रे इतना जोर जोर पड़ाका है, पिछोरवा लगावत है, कपड़वा फाड़ के काट दे तो भंवरा नहीं पड़ जाते। नहीं बाबू। चल ठीक। का रे, कौनो गुस्सा है का? आज ये सार बंदरे के नहीं लिखत है। निकल। हट, अरे हट। बाबू, लागत है। लागत है सारे, निकल, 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 निकल। निकल। ये भाग, ये मिल गया कम से कम। सुबह से पड़ाका खरीद के साथे तो हाँ, सब अरे, मिल गया, हम देखते हैं। हाँ? कितना दगबे पड़ाका सार, हाँ? अब भाई तो हम अरे, कल के लिए हाथ में पुछवा मरते तो पूरा हमारा कुर्ता फाट गया सारे, हैं? फाट अबे तो नहीं डगबे, ना। डगबे, फाट नहीं सारे, फाट गया तब का करते? कुर्तवा के फाटा देखा तो पिछले उतर गया सार। पड़ाका का मजाक समझे हैं, पूरा अस्पताल में भीड़ लग रहा है पड़ाका बिना। अरे, हम उतना जान नहीं जा गोला मा। गोला में जान नहीं है सारे, हमरे करके नहीं जान बची है रे। अब की बड़को लग तो दगाओ तो फाटी। हैं? आवा सार, भागत है, अकर है। तो हाँ बाबू। हाँ, डॉक्टर के जाते हम दवाई ले, इनके बखोरे साथ से चलना रहे। ठीक है, ठीक? ठीक। देखा सार, जौन जौन हाल बचाए हैं, पूरा वही मरते हमार पिछवासा उतर गया है। सहेज के जाते हैं, जितना उतना ध्यान रखे रहे। ठीक है, ठीक बाबू। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, बाबू गए, चल, पटाखा लगा, चल, मजा आई, चल, चल, चल। चल, चल, ले ले, पटाखा ले ले, पटाखा। ए, नसड़िया, हाँ। पटाखा तू बे? नहीं बाबू, मना करे हैं, तो सब लोग साथे ना रहा पर। हट सारे, मरा तू सारे। सारे पागल। तेईस मलयाली बतिया। ठीक, ठीक, ठीक। दा यार, एको दगत नहीं ना, मूड हो रहा है खराब हमारा। बस यार, ए, का करता? अरे यार, गोला दगावत है यार, लाए रहे हम कहीं देखी दगत है कि ना, एको दगते नहीं है, सब मिस हो जाता। अरे, सिड़ान, सिड़ान गोला लाया का दगी? सिड़ान नहीं ना। ले भैया, ले दगा। आवा था दगावा है। ला, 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 ला। माचिस लगा, माचिस लगा। हाँ, दे। बाबू, बाबू, पूरा मुंह बांधा है। अरे भैया, नशेड़िया पूरा बांदर बन गया। अब बाबू हमका बांदर बनाई दिए हैं। अरे यार, ए, बहुत बड़ा बवाल हो गया यार, कि पूरी मछली उचर के लटक अरे गई। माफ ना माठा यार, कि पट्टी बांधी रही थी। तैन गोला बहाया। हम नहीं बहाए भैया। क्या कहीं गोला बहाया? ये बहाए ने रोहित का कहूँ, रोहित का या बहाए। हाँ, यही भाई, अरे रोहित। गोला सोला मारे के कौन तरह चुप करावा। हाँ? नहीं तो बता दे, सब ने लात खाबे। अरे चुप सही। चले वो देख, कहते जाके चीजी खाई। चुप हो। खा ले, दे दे। ले, ले, बताए ना बाबू, सच्चा। दे, चीजी खा ले। खा ले। कैसे पाएगा? खुशी हो, खुशी हो। खुशी हो, खुशी हो पहले। खुशी हो, खुशी हो। ये रो, बता सर, खुशी हो? हाँ। खुशी हो ना? हाँ, जा। चल, आप बोलो तो नहीं। अरे, आप बांटो ना यार। हाँ, ना भी चाट ठीक। बानर तो यही तरह बना है, जना था, नहीं लंका फूंक अरे दिया है भाई यार। यार, हमार भाई यार, ऐसे कर बे, आप इतना नुकसानो करे आओगे बाद। अरे, नुकसान का, अपने नुकसान करवाओ, तो कहा थे, घर में फेंक गुमकार मारे। हाँ यार, मस्त गुमकार मारा था हाँ, यार। ले, ले, आओ जलाओ। हमरे बाबू घर में मस्त बनवाए दे हैं। अरे यार, जर गए तनिक। अरे, बहुत सही। ऐसे, ऐसे करो, करो। हाँ। अरे, दगा दो यार। ए, रुका, रुका, रुका। रुका, ऐसे रखे रहा। बाबा। मस्त दगाता है मगर ना। अरे, ए, तेरे डराता है, कान मुंहता है यार। अरे, इतना तेज, तेज कान मुंह है, पिछोरा मुंह सामने घुस, अरे, दागी। और ये रजा। चल। तो चुक का गया। है, पड़ाको चुक गा। पड़कवा नहीं, चुका नहीं ना, अबे हम बम रखे हैं अंदर, बम। ला, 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 घर में कब खरीदे भी होगा? अरे, हम रखे, हम देखे, बहुत तगड़ा वाला क्या है ना? हाँ, जल्दी। दिखा। गली गली तेरी लाल जली। ये तो देश के बाप ले आया यार। देखा ना? बहुत मस्त है। हाँ, चल, ये काम करते हैं यार। हाँ। कि बरमदवा में कहना था, अगर एको घुमकार कायदे सुने का है ना, तो ले चलते हैं अंदर कमरवा में। नहीं भाई, इतना पागल नहीं ना हम, हमार घर उड़ जाई। हाँ। अरे हे भैया, तू घबरा जिन हो, इतना बुरा दगत ना, एकाएक फिर मुड़वा धक दगाए रहे। हाँ, देखा, इनका कुछ मालूम नहीं ना। अरे बेस के बात करता है, इतना बढ़िया घुमकार 4 दिन तक पूरा गौना घूम घूम करी। हाँ, मजा आई। हाँ भाई, चला पहले दगाई तो चला। चल, बीच गाँव दगावा जाई। हाँ, नहीं, ठीक है, हम बताओ तो। अरे नहीं यार, घर में तो कुछ नहीं है। हे, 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 एक काम करा यार भैया, जाना? हाँ। एठी नहीं, ले चल छता पे का सरक पता इधर उड़ावा जाई। हाँ, हाँ, ये सही कहा रहा है। चल, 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 चल। अरे। चल भैया, चल, आ जा। मजा आई यार। चला। हम लगाओ। ए भैया, तीनों जने लगावा, लड़ा जिन, तीनों जने लगावा, एक एक तीन। तीनों जने का एक काम करते हैं यार, दो ठे जुगाड़ हो तो काम हो जात मस्त। भैया, हमारे यार सिंगल है कनेक्शन है यार, हमरे के एक ही है। हाँ? हाँ। बमा एक ही है। हाँ। अरे तीली पकड़। सब जने तनी तनी छुआवा जाई। रुका, पहले से मैं लेस लिया। एक जने जलाई ले, तो एक जलाई ले। ले। अरे, ये तो छुरछुरिया छूटती है। चल। No, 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 no. हाँ। इतने करिया हो गए। करिया छोड़ा यार, देखा गुमकार कितना बढ़िया मारे हवे, ता गुम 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 होता है पूरा। अबे साले। ना? और तै दोनों मगर बहुत बुरा करिया भा भाई। ए भाई, ए। करिया बा। तू पूरा करिया बा। ए, बात सब छोड़ा, भला कहा मर्या, मर्या नहीं यार। मरा एक धट, मरबे का, बताओ तो ही कि फिर मुड़े फेंक दगाए रहे का? हे। हैं? हे, भाग चला नहीं रोहित। बाबू आज ये हाँ, बहुत बढ़िया। अरे, हम लोग भागत का नहीं, भाग। भाग, भाग, भाग। हेलो भाई लोग, वीडियो अच्छा लाग होए तो लाइक, ज्यादा से ज्यादा शेयर, और जो चैनल पे नया हो भैया सब्सक्राइब कर ले। और भैया, एहमा जितना गोला पटाखा वाला है, सीन दिखावा गा है, वो से केहू के कोनो नुकसान पहुंचा नहीं है, न तो सिलेंडर दगा है। और भैया, वो नशेड़िया जौन जेकर चोट लगी है, ओका जाने के होए कैसे लागी है, तो भैया, ये वीडियो आवता है, एका देख ले।